नेबुआ तो हमार फरी गा बा, पाकिउ गए बा, अचरवा बनावे लायक तो होई गा बा। जाइत बा कल्लू बप्पा से कहि दिया कि तनका तुरवाई दिए, अउ अचार धई दी। का करी, नेबुआ का अचार ना बड़े दिन होई गा नाई खाएन। हर सलिए दूसरे दूसरे हियाँ से मांगे के परत रहा। अब की है हमरे पेड़ में गटके लाग बा नेबुआ। चली बहिनी, तुरवाई ली नेबुआ, अचरवा धई दिया बा, त तनका चोक चटकार रहा त दाली सब्जी साथे खाई लियो। अवस नाई सरकत। उफ, अरे मैया, लागत है बहुत तेज गैस बनाए ली है बा। पेटवा वटवा जैसे एकदम फाट जाई। जाई तनका दखिनही से कह दे, एक ठो नेबुआ दे दिया। आ घोर के घोल बना के पी ली, हो सके आराम हो जाए। चली बहिनी, बर्दाश्त से बाहर है, इतना दर्द है कि का बताई। ए दखिनहा, तनका एक ठो नेबुआ दे देती बहिनी तोरी के। पेटवा में हमरे बड़ा गैस बनाए है, बर्दाश्त नाई बाटे। तोहरे घरा गए रहे न, तो कलुआ कहिस कि अम्मा हमारे नेबुआ के पेड़वा के तरा हई। यही मारा दौरी चली आयन। लाओ दे दे, जाई घोर के पी ली बहिनी। अरे का सोच के तू आयु है मांगे बड़की जिज्जी? का सोच के तू हमसे नेबुआ मांगे आयु है? कालिया तोहरे हियाँ हम अमरखवा मांगे गई रहन, दिहे रहिउ? कहे रहन जिज्जी दई दिया अमरखवा, आ तनिका हमें अचार बनाई ली, दिहे रहिउ हम्मे? तू तो हमें भगाई दिहे रहिउ कि अरे जाओ, हमें तुमसे कौनो काम नाई लागी, तो काहे हमसे मांगे आई हो? का सोच के आई हो? हम तो नेबुआ दे दिया, चाहे पेटवा फाट जाए, चाहे मुड़वा फाट जाए, एक नेबुआ न दियब तोरी के तुहे हम, जानियो जिज्जी। अरे दखिनैया, का बात के बतक्कड़ करे है? कलिया हम दूसरे मूड में रहन, बड़ा गुस्सा हमरे लाग रहा है। झिनकू के बप्पा भय रहा झगड़ा, यही से गुस्सा में तुहू पहुँच गए तो तुहू को टांग पटांग बोल दिहन। और हमें का करे बा, मने हम अमरखवा का करब? अचार बनाई बढ़िया कुल है। अरे तुहे तूर के न दियब, बिहान आयु लिहा जाए जतना मन कही। कलिया गुस्सा में रहनी, यही से हम नाई दिहन। जीजी, हम्मे चूतिया ना पढ़ाओ, हम कुल तहार समझित बाटे। जब जेका जवन चीज के जरूरत पड़त है ना, ओकरे लिए मनई झूठ बोलबे करी। तू झूठे कहत हुआ बहु, ऐसन बात नाई है कुछु। हम ना दियब नेबुआ, चली जाओ सीधे से, जौने पैरे आई हो, ऐसे पैरे चली जाओ। ऐ भागो भैया, ई भटरा काटी ना दी, बड़ी हरामजादी ही। जाइत बाटे, जाइत बा बाजारी से मंगाई पीबे। अरे नहु कौनो गैस लागी त पतैबे हम। राम जाने कही तब आए, जैसे ये हमें उल्टे पाँव लौटाई है, नेबुआ तूरे नाई दी है ना। आज इनके नेबुआ हम पूरा ना तुरवाई लिहन, त हमारा नाम मटका नाई। एनहु का जनी है कि हम किए हुई, हाँ नहीं तो। चाहे जैसे इनके नेबुआ पूरा हम जे बिना झरवाई भी छुट्टी नाई है, हमरे कल नाई है। मने बताओ गैस बनाए है, मनई वैसे तूर के दे दिए थे नेबुआ पाती, आ ये मंगहू बना दिए थी हैं। अरे भैया, का बताई, काली गएन इनके हियाँ अमरख मांगे, दिहिन नाई है हमें अमरख, त हमरे गुस्सा नाई लागी, त हम नेबुआ काहे दे दिया, मने नेबुआ फ्री मावत बा का? अरे या दखिनहिया, या दखिनहिया, दखिनहिया रे। अरे का हुआ जीजी, का हुआ? काहे इतना जोर जोर बुलावत है? अरे भतार काटो, हियाँ बैठ के नेबुआ रखाओ, आ घरे कुल कटा मारा जात है। कलुआ, आ कलुआ बप्पा, दोनों मिला लड़ाई किहा है, मारपीट किहा है। चलो जल्दी से, नहीं खून कतल कुल होई जाई। का बताई, कलुआ से तो और जीव कचान बा हमार। ई रोजे रोज अपने पप्पा से लड़ाई करते का भगावे परी घर से हमें। चलो जीजी चलो। गई भतार काटा, आज इनके नेबुआ एक ना रहाई दिया। सगरो नेबुआ तूरी के धई दिया, चाहे जवन होई जाए। आज चढ़ी के हिलाई बा हम। देखो, और हिलाई के बीन के लई जाब, अचार बनाई के और खाबे। जवन ये हमें एक ठो नेबुआ ना देवे गैस बनाए रहा, तब देखो ना हम इनका नेबुआ कैसन और आई बा। क्यों नहीं आवत बाड़? अब हाली देना हम चढ़ी जाई। झट से ना नेबुआ पेड़ा चढ़ी का हिलाई दी, कुल गिरी जाए। गई ही दोनों जनी घरे मारपीट घम्मी घम्मा होत बा। छुड़ाउन तो टाइम लगबो करी, जल्दी नहीं है, जल्दी हम जो उतार कर लेकर चल दिया। बड़ा लाल लाल नेबुआ फरा है, मना कहा तो तोड़ के पहले ना खाई ली। का बताई, पूरा हिलाउन तो पूरा दिना बीत जाई। अब इतना लइके चलित बा, और बिहाने आइब, और बिहाने आई के थोड़े का तूर के लई जाब। रोज रोज दुइ तीन दिन में आई, इनका पूरा नेबुआ वरवाई देब। ए ललका जीजी, खेतवा तो पहुँची गा है। आ चलो तनिका नेबुआ पेड़वा तरा देखिए, कान का हमार जेरा नेबुआ पेड़वा में लाग बाटे। चल देखिए आव, अच्छा चल। अरे मोरी मैया, ललका जीजी देखत हऊ हमार नेबुआ कैसन कुल नीचवा खहरान परा बा। ऐसा लागत बा कि केहू हिलावा है नेबुआ बा। अरे भाग रे दखिनाही, अबही आधा घंटा भा है गया है नेबुआ पेड़वा से। मने इतने जल्दी कैसे तहार नेबुआ का ना के हिलाई दी? लागत बा हवा हवा चला है, अब कुल गिर गया बा, पाक है न बा। नहीं जिज्जी, मानो हमार बतिया, अगर हवा चलती त गौवा में ना चलत, खाली हमरे नेबुआ के पेड़वा में लागत हवैया। इतना नेबुआ गिर गा है, केहू तूरिस तो है जरूर जिज्जी, मानो चाहे ना मानो, केहू ना केहू बाटे पेड़वा पा, तनिका देखी त। अरे मोरी मैया, ई त भतरा काटी आई गई, अब हम का करी? लाओ दादा, लुकाई जाई, नहीं कहूँ देख ली त बड़ा बेइज्जती करी। कही आए रही मांगे त नाई दिहन त चरावे आ हैं। क्या हुआ हो? क्या हमरे पेड़वा चढ़ा बा? क्या हुआ? हाँ, दखिनाही त पगलानी है, नेबुआ गिरा बा त बीन ले और चल, रहे दे, ज्यादा दुनियादारी ना कर। हे जीजी, केहू ऊपरा देखात बा, देखो नीला नीला देखात बा, केहू बैठा बा, केहू हिलाइत बा हमार पेड़वा, तब्बे नेबुआ गिरा है ना, गिरत ना, देखो ताको जीजी। अरे मोरी मैया, ई त बड़की जीजी हुए दादा। हाय रे दादा, ये का कर चोरी करे आई है? बा दखिनहिया जान पाई त इनका एको करम बाकी ना लगाई। जा मोरी मैया, बड़की जीजू निहाइते हैं, पियरे चढ़े के ना कवन जरूरी रहा। अबहीं तो कहत रही हमार तबीयत खराब, हमरे गैस बनाए है, और इतने जल्दी इनके गैसवा ठीक होई गई, पेड़ चढ़ के बैठी हैं। या ललका जिज्जी, ई त हमका बड़की जिज्जी देखाती हैं, जैसे मनही घटन सड़िया लागत बाटे, मनही त नाई हुआँ चढ़ के बैठी हैं। गई बड़की जिज्जी काम से तू गई, दखिनहिया तहरे को करम बाकी ना लगाई, चाहे जवन होई जाई। या जिज्जी, तू खड़ी रह, हम तनिका पेड़वा चढ़ के देखी त, ई बोलत नाई ही मेहररुआ। अच्छा, त तू ही हुआँ चढ़ के बैठी हऊ, हमार सक्का सही निकरी गए। हाँ, नेबुआ एक ठो नाई दिहन तू है, त तू चोरावत उतारू होई गई, वाह। अरे नाही रे दखिनहिया, तोरे नेबुआ अपने गिर गा, हम चढ़े रहन, तब हिला बस पेड़वा पैसी नेबुआ गिर गए। और हमरे इतना तेज गैस बनाए रहा दखिनहिया कि हम कहन जाई यही नेबुआ बैठ के तनिका एक ठो तूरी के चाट ली। आ तूरी के चाटे के चक्कर में नेबुआ कुल खारा गिर गए, त का करी रे? हम तूरे नाई है बहिनी, हम तूरे नाई है। इतना बड़ा इल्जाम हमरे ऊपर ना लगाओ। वाह, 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 जिज्जी, कितना बढ़िया झूठ बोलती हू। बड़ा मजा आए झूठ बोले में। तुहे झूठ बोले के हुए तो बलाए ले जावा करे कौनो काम में मैया। नंबर एक के झूठ बोलती हऊ तू। बड़ी नखड़ही बाटी तू, बड़ी नखड़ही बाटी दादा तू। ई ना सोच लिया बड़की जिज्जी कि तोहरे झांसा में हम आई जाब। तोहरे झांसा में आईब ना, पहिले तू ई बताओ, तू काहे हमरे नेबुआ चढ़ियो? कौने नाते चढ़ियो? काहे तूरियो हमारे नेबुआ? बताओ तू। एक ठो नेबुआ नाई देन, वही तो हमारे नेबुआ तूरे आए रहियो। आ तुहे हम यही पैसे ढकेल दे गिरबू, तहार मुँह फूट फाटी जाई। अरे बहिनी दखिनहिया, छोड़ दे रे, छोड़ दे दखिनहिया, अब अइसन गलती ना होई। अरे बहिनी, हाँ सही कहा दे हम, अरे जो होश में जोश खोए दिए थे, गलती होई गई, चल छोड़ दे, अब ना ढकेले ना गिर जाब, तो अखिया अखिया फूट जाए मुँह, तो दादा हमरे के कामे आई, जानत है हमरे घर के मनई लायकदार ना है, क्यों एक गिलास पनियो ना दी है। अरे दखिनहिया, छोड़ दे जिज्जी का, गलती सबसे हुअत बा, आइंदा गलती नाई करिए, छोड़ दे। ले छोड़ के बात है, अब मजा आए। अरे मोरी मैया रे, अरे दादा पिठिया टूट गया, अखिया फूट गया, हाय रे दैया। अरे ई दखिनहिया बतार काटी ढकिया जैसा हम मैंने बुआ खत्ती दे दई। अरे मोरी मैया, अब हम का करी, पिठिया टूट गए रे दादा। अरे ललकी बचाई ले रे, अखिया फूट गए, पिठिया टूट गए।